चलिए यार, घर से बहुत जिउ कचाइ गए साला, पैसा कौड़ी मिलत ना, दिमाग कुल बहुत खराब है, यहाँ से कहूँ भाग जाए, ये ठीक है। और अभी तो रुको, बहुत देर तक कचाया क्लाइमैक्स अभी बाकी। कहाँ जात हो? अरे भैया, अब का बताई, पैसा कौड़ी की कुल बहुत बुराई है यार, पैसा ना, दिमाग बहुत कुल खराब है, यही मारे कहीं सोचे ना कहूँ भाग जाई। कहाँ भाग के जाबो? अरे अब जाब कहूँ कमाब खाब यार, और का बताई? जा यार। एक ठो हमें दिमाग आवत रहा। कौन चीज भैया? बताई? हाँ। रुपया में कुछ रखे हो? रुपया तो है, लेकिन उतना ना है यार भाई। अरे, लाख 50 हजार रखे हो? मजा आएगा ना। लाख 50 हजार ना, 50 हजार हुई। 50 हजार है ना? हाँ। 50 हजार हमें लगे है, चलो 1 लाख है। हाँ। हैं? तो का चलो करा जाए? धंधा करा जाए। कौन चीज? मोटरसाइकिल बेचा जाए। का बात? सही है? वहाँ तो कमाइए के लिए है यार। सही है ना? हाँ। शहर वहर छोड़ो। हाँ। बढ़िया घर का आपन घर देखबो, हाँ। ये सही चोर चोरी उधियान है, आपन घर देखबो, अलग धंधा चली। हाँ, पैसो आई, घरो देखबो। दिमागवा तो सही लाग है यार। हम सोचत रहे, लेकिन हमारे पास पैसा नहीं रहा। तब? तो का कहो, चला जाए ना? हाँ, चलो। चलो, कहूँ कर लिया जाए धंधा वंधा। हाँ, चले फिर। चलो, बैठो, तब देखा जाए कहूँ। ऐसे बढ़िया धंधा कहूँ है ही ना। ऐसे बढ़िया धंधा कहूँ ना है। कहूँ है ये ना है। बैठो। चलो आज। बहुत जुगाड़ उगाड़ में है। जुगाड़ चलो बहुत है। ये तो देखे हम दुकान, वही दुकान चलो खड़िया ले जाए, उधार लेके आवा जाए। मतलब मिल जाई? हाँ, मिल जाई। यहीं रुको तो बताई। हाँ, भाई, तो ना। यहीं कहीं तो दुकान खोले लायक है बढ़िया। हम ही बनवाए नहीं का। हाँ। एक काम करो अब। बताई का? अब चलो बाइक मंगावा जाए। कहाँ से? कहाँ? अरे, कौन शहर पर था यार, बाइक के आवत है? अरे, वहाँ का बोल रहे, चेन्नई? चेन्नई से। हाँ। चेन्नई से माल मंगवावा जाए। हाँ। सही ना है? तो मतलब, कौनो है नंबर? नंबर है, हम लगाई दे फोन ना। लगाओ तो। गाड़ी लेके आओ तब बे। हाँ, तो लगाओ। हेलो, हाँ भैया, नमस्कार, नमस्कार। अरे, जौन कहत रहन बाइकिया वाला, ऑर्डरवा दिया रहन, हाँ, तो भेजवा दो पाँच छः गाड़ी। हाँ, यही चौराहा पे भेजवाओ, 1 घंटा बाद पहुँच जाई। चलो ठीक, ठीक है, आओ चौराहा मिलित है। का बे? कहाँ से रस्तों में गाड़ी आवत है? अरे, ये ना फटाफट काम उ करत हुआ। अरे, हम पहले ना ऑर्डर दे, हम सोचे ना कि करब चाहे 50,000 के करी, अब 1 लाख हो गया, अब और गाड़ी मिल जाई। हाँ। बढ़िया है ना? चलो तो, हाँ। चलो, चलो, गाड़िया ले आओ, आ जाए तो। यहीं बुला ली। बुला लिए, यहीं बुला लिए। यहीं ठीक रही, लगवा दे जाए। हाँ। वो ठीक है, आओ। हे प्रभु, हे प्रभु, ला तो बाइक लेके आई हो। कृष्ण जगन्नाथ। ला बाइक लेके आई है। हाँ, हाँ। तू यक्के बाइक लेके आए। हाँ, हाँ, ला, चढ़ाओ, चढ़ाओ। भैया, लेके आओ। चढ़ाओ। यहीं लगा दियो। और बाइक क्या आएगा? और बाइक क्या वही है? हाँ। जाए ले आई। यार, गड़िया तो कंडीशन में दिखा। गड़िया है तो हम ना मंगवाए ना। सही चौराहा खड़िया जाए को नहीं, हाँ, उतार दियो। ये ले और ले रहे थे। हाँ, जाओ लेके आओ। ठीक है। जाओ, जल्दी लेके आओ। देखो, गाड़ी कंडीशन में मंगाया ना भैया, ठीक है ना? बढ़िया ना है? बढ़िया। चलो, ठीक है। 25,000 का लिया ना का? ये का है? अरे वो चलो, दिक्कत ना है, 2-4 हजार रुपया कम दे लिया है, और का? आओ देखो, कौन लंग लेके आवत है, स्टेशन में दिखात यार। तीन ठो आ चुका है। जाओ, खोल ले आओ। ठीक है ना? चारे आई ना? बाद में लेके आइए। पहुँच जाएगा। हाँ, अभी जाए। तो एक काम करो, 5 मिनट बाद लेके आओ। हाँ, ठीक। जाओ। जल्दी आओ तो नहीं घर। अपनो खड़ियाई दी यार, अपनो खड़ियाई दी, यो बेच दिए, सब पैदल चला जाइए यार। अरे तो पैदल कौन कौन जाएंगे यार? हाँ, साइकिल, अरे यार, दूसरा सुन मंगा लिया जाई। हाँ, तो ठीक। सही ना है? सोची था यार, पैदल चली था, एक ठो मोटरसाइकिल खरीद ली, लेकिन कहाँ फोन लगाई, केकरे लगे लगाई? अच्छा रुक जाओ, जन के लगे, मतलब लगाई थे, देखी का कहत है। हेलो, अरे कहाँ हो भैया? अरे यार, एक ठो मोटरसाइकिल हमहू खातिर खरीदवा देता यार, कहाँ तोहरे खरीदवावत बेचावत हो? हैं? ठीक है, तो हम आइत है रास्ता में, यहाँ मिलो। ठीक है, ठीक है, आइत है। आइ गए भैया? हाँ भैया, तुम ही हाँ यार, हम ही लगा रहे हैं यार, कहा मोटरसाइकिल बेचवावत हो, खरीदवावत हो। हाँ, वो तो है। तो यार, कुछ चलो, हमको खरीदवा दियो। हमरे गैरेज खोले हैं ना। गैरेज खोले हो ना? हाँ, तो हमार दोस्त हुए। हैं। तो हम पार्टनर ही हैं। कौन कौन गाड़ी ही? अपाची, प्लाटिना, एवेंजर, ई सब के वही के तो चलो यार, तो हमें कहूँ खरीदवा देते हो। चलो। चलो, घुमाओ। चलो। घुमाओ। अरे हाँ भाई, चलो, तू खरीदवा दो। चलो। खरीदवा देबो तो ठीक है, सही हो जात है। ये गाड़ी कमी ना है। क्या कर दीजिए हमारा है? हाँ। हाँ, टेंशन ना है। तो साइकिल यही कहूँ खड़िया दियो, कहाँ है गैरेज? यही है गाँव वाला? तो साइकिलिया खड़िया दियो। यहीं खड़िया। ऊपर तो है जो साइकिलिया। ऊपर है का? रहा दो, यहीं रहा दो। गड़िया तो सब नवा नवा देखात ही भैया। हाँ? हाँ, नहीं लेके आया है। हाँ, यार। ये नहीं का भैया? यार, अठू हमें गाड़ी चाह रहा। हाँ। हाँ, तो मतलब गाड़ी का कंडीशन कैसे है, तो कौन मॉडल है, ज्यादा कुछ हमें दिखाई। हाँ। एकर 80,000 दाम रखे हैं। हाँ। यह कि 1 लाख के आवा है। हाँ। एकर 80 में बेचब। और को देख ली। कागज पर सब मिली। प्लाटिनवा होई। ये तो वहाँ चबिया डायरेक्ट लाग रहा था, का हो? ना, चबिया लगा जाए कि कौन हेरा हो रहा है। गड़िया तो ये का दाम का है? ये का ज्यादा ना है, बस 70,000। 70,000? हाँ। यार, का पचिया का तो कुल यार, ये कुल टूट टाट है यार। अरे, वो कौन लगते आवा ना, तो कौन मिस्टेक हो गया, वही टाइम का। चलो, 5,000 नाहीं देवा, और का है? एकर दमवा केतना है? इनका तू खरीदे नहीं पइबे। मतलब दमवा बताओ। तू खरीदे नहीं पइबे, दमवा का बताई? अरे कुछ तो बताइबो। 1.5 लाख। 1.5 लाख? अरे यार, ये कुल टूट फाट है यार, वहाँ देखा तो। इतना दूर से लदके आवा तो हिलत डोली में टूटी फाटी ना। ले जा तो कम से कम हमें 20,000 रुपया खर्चा करे के लिए वहाँ। पूरा सर्विस भाई, खाली तो लगवावे के, चलो 5,000 रुपया ना दियो। 5,000, कम से कम 20,000 रुपया लागी, यही इतना भैया अपाची हुआ है। एक काम करो भाई, पलटना उठा लियो। ठीक है। 25,000 में लेके चला जाओ भाई, तोरे लायक ठीक है। तो प्लाटिनवा हमें दे दियो ना। हाँ। हाँ? ले लियो जो समझ में आवे। तो प्लाटिनवा दे दियो। हाँ, खरीदे में जाए। हाँ, घर द्वारा रख दियो तो क्या खरीद पाओ। तो यह हमें दे दियो ना, प्लाटिनवा दे दियो। ए, निकालो, निकालो। ला निकालो भैया। कागज पत्तर कुछ है हमें? कागज पत्तर एक हफ्ता बाद कइबो। एक हफ्ता बाद? हाँ भाई, कहा हुआँ से आवत है ना, चेन्नई से। वो ठीक है। कइलो, कइलो। अरे हाँ, चलो, हम अपने जिंदगी में एक ठो मोटरसाइकिल खरीदी थे भैया, पुराने धुरान खरीद ली, देखी कैसमा है, कैसनाई है। तो 25,000 डायरेक्ट के सोझे ले लेबो? सब मांगत रहन 30, तुम कहे, चलो, तू खास में बुला के लेके आ, चलो, 25 दे दियो। अरे, कुछ और कम लगा दियो यार। अरे, दूसर के तो हम 35 के दी यार। 35,000? हमार तो हर बात अलग है। हाँ, ये बताई, 35,000 तो सही लेके आवा गए, हाँ। बिने बतावत। हमें इनका वही रेट पर है। चलो, लाओ भैया। ऑनलाइन करबो? ऑनलाइन ही कर दिए। कैश दे दिए थे यार। कैश ना आए है यार। चलो, चलो, कर दियो। ठीक, हमार दे दिए। लाओ, कोड और दिखाओ। 25,000 ना? हाँ, 25,000। अरे, कुछ कम कर दो यार, तेलो पेट्रोल ना होई वहाँ यार। टंकी पूरा फुल है, देख लो पूरा। 25,500 कर दियो। अरे यार, 25,000 मांगत हो तो 50,000, 500 और मांगत हो एक्स्ट्रा। 500 रुपया में भाड़ा तो हो गई भैया। ये कौन बात हुए? अभी कौन बात? चलो, 25,500 कर दो। 25,500। 25.5 ना, 25 पर डन रखो। चलो, करो मारो। हाँ। अब तुम्हें कोनो बतिये नहीं माने को तो कह दिए भैया। देखो, पहुँच गए? मैसेज तो अभी ना आवा है। अरे बस, पहुँच गए हमरे। अरे देखो, ये देखो भैया, देखो, हाँ, सक्सेसफुल दिखा दी। यहाँ से तो हो ही गया। हाँ, आई गया, आई गया। आवा ना। ले जाओ, ले जाओ। और कोई मिली तो बताई दियो कि चलो, मतलब गोड़ वोड़ धो ली भैया। अरे ठीक है, बताई देबो। अरे भैया, हमहू पहली बार मोटरसाइकिल खरीदे हैं अपने लाइफ में। देख ली क्या चलत वलत है। अच्छा, छूटा था भैया। अरे सेकंड में हमहू खरीदे रीदे हन, बेचे हन। अरे सेल्फवा मारो भैया। सेल्फ में है? सेल्फ सब लाग है भैया। हाँ हो। निकलवा दी का? ना ही ना निकलवा। निकाल ना लेती। वैसे तो निकलबे करब यार। निकाल दे सब, बताई दो। थोड़ा कुछ साइड वाइड में कहीं के। पीछे, पीछे, पीछे। बस, बस, बस। नाही हो भी, चलाओ तो काफी दिन से चलाए थे, लेकिन पहली बार खरीदबे किया है। आज बढ़िया रेट पाई गा है यार। 15,000 नफा पावा गए। यही में चूतिया बना अरे वो हम जात रहे खाना खाए तो लगाए तो उनके नवा नंबर से कौनो फोन तो उठाए तो कहीं भैया गाड़ी देवाई। वो हमें लगा गदगुआसा रहा। हाँ यार, तब पे देवे की इसे 25,000, मैं तो 25,000 लाख गड़े ना, वो ना। 10,000 तो खरीद के लेके आया ना। ये देखा करो भाई कितना कमा के बस है। हाँ। ये क्या सार बार नहीं जाओ। ये नहीं तो काम तो खाली ग्राहक के लेके आओ, बस जाओ। बस खाली हमार काम बस है। काम ग्राहक के लेके आओ। हाँ। का करी यार, हमार पति जरावत है यार, हमरे दाई कट मारत है यार। आज हम बुढ़िया घरे जाबे न करब, जाब तो मोटरसाइकिल पहले बात खरीद के जाब, नहीं तो आज हम न जाब भैया। जाई देखी केहू मिल जात तो बढ़िया रहत। का हाल है भैया? ठीक है भैया। और बताओ। ठीक है। यार, कहूँ गाड़ी खरीदवाए दो सिकंद में। गाड़िया वो है भैया, एजेंसी अभी कन्या के पास नहीं है खोल। अरे, तुम कहूँ हल्ला नहीं करे के चाहिए यार, हम वही खातिर मरा जाई तो यार, अरे, यार। अब वो जात दिन शहर, अब दूसरा हमने कही ला, ये कही डाली तो वह कही। अरे यार, तू जानते हो पटीदारी कितना हरामी होते पटीदार। हाँ, हाँ, तो बतिया तो यार, तो कुल तुम्हें कौन गड़िया चाहिए? चलो, जौन देखी, जौन अच्छा लगे, जौन खरीदवाई दो और का। गाड़ी टेंशन ना है यार। वहाँ यार, का बताइए, हमरे गौवा वाले देख के जरा से और का बताइए। देखो। का हो? ठीक है भैया, जय राम। जय राम, जय राम। और? बढ़िया है। तुम्हें खोले हो का? हाँ यार, कुछ चाहत रहा यार, हमारा पटीदार बहुत तीन गाड़ी बचा है, 10 गाड़ी रहा। हाँ। 800 बिकाई गए। तो दमा? अब देखो, भले पसंद को दमा तो बताई। कितने भाई? ये तो 80,000 का है। आई? वो ना खरीद पाइबो, तू अभी बच्चा हो। भैया, तोहरे बस से चलाओ, खाइए तू ना। चलाए नहीं पाइबो का? ना, चलाओ तो चलाए नहीं यार। कुल पाँच गियर के आवत है ना? ये छह गियर के ही। अरे यार, तो का जरूरी रहा नहीं जाए का? अरे गौवा वाले हमें देख के जरिहैं। देखो, ये जौन डिलक्सवा आवत रहा, पहले चार गियर के आवत रही, पाँच गियर में हम लेके आए ना। तो एकर ले जाए लायक हम है। जौन पसंद आवे, ये तो आज एकदम उड़ाए देवे, एक नंबर, एक नंबर में 150 छुअत है। दमो, दमो। दमो अगर ज्यादा ना है, बहुत सस्ता लगाए। हाँ, तो बताए देते यार। 1 लाख है। 1 लाख है? हाँ। तो है, एक में खरीदवाई दियो। ले लो भैया। ले लियो ना। अरे, वो देखो, रुको, कहीं, कहीं। रुको। तब यार, कैश तो ना रखे हैं पैसे से। यार, का बात है, सब पैसे नहीं लेके आवत यार। ऑनलाइन में नहीं दिखा दिया, तो वो पैसा बच जाते, ठीक है? लेकिन तो आ जाता, नहीं जुड़ता है। वो बतिया ना है, आ जाते नहीं, तो बहुत बढ़िया। बाद में बतवा ले यार भैया, खरीदवाए दे। चलो, कौन लेबो? ओ, हमरे प्रधान ना, हाँ। हमरे वो पार्टनर में है। तो यार प्रधान से मतलब थोड़े और सस्ता लगाई दो, नहीं प्रधान से एजेंसी तो बंद करवाई दिया। चलो 90,000 दे दी, चलो, ले जाओ। हाँ। 90,000। ना, 80 लगाई दो यार। 90, अरे छह गियर, 10 गियर के भैया ही। हाँ। गाड़ी देखो कंडीशन में, कोनो खराब पे भी जुड़ते बताओ। ना, खराब तो ना है। कितना बताए हो? 90,000। 90 ना, 95 कह दियो भैया। देखो, अरे, प्रधान कहीं 80,000 मारे हैं भैया। ई ना, चल, ए, चल, निकाल लो। नहीं है भैया, ये में ना करो यार, गरीब मनई है अरे यार, 80,000। चलो, अच्छा, मारे देते, मारे देते, मारे देते। देखो, 5,000 और दे देना। आवा हो? 5,000 का हिसाब से मार दे भैया। अरे, 10,000 भैया। गरीब मनई है यार भैया। तो गरीब है तो भैया, भैया, या का खरीद लो तू? ये का ले लियो? ना, ये का हमसे जरूरी है उड़ावे का। अपने गौवा वाले 90 मारो, 90, 90 ना भाई, 90,000 करो का पूरा। 3,000 मारे दी थे, आओ। तीन ना, 5,000 सीधा। सीधे पाँच मारो। कोडवा ना देखो यार, कहूँ पाए वाए जो तो हो। देखो, 3,000 और दो। हाँ, ये ले जाओ। चलो ठीक है। ले जाओ, ले जाओ, प्रधान कहीं ले जाओ। निकाल लिए। निकाल दिया। निकाल लिए यार। हाँ, तो ठीक है। सीखे पर यार। ये गाड़ी वाड़ी मंगाए हो का? तब जाई थे भैया। हाँ, ले जाओ, आराम से जाओ। आराम से नहीं जाओ। 10 गियर का ही एक नंबर में 150 छुअत है। हाँ, चलाए ले बराबर, आराम से जाओ, का बताइए। ले जाओ। निकुराए दिन आए हो तो शाम। ना, निकाले तो निकाल ले यार। पिछाड़ लो इसे, पिछाड़ ले जाओ। ऐसी रोडवा ऊंचा, ऐसे निकाल लो, खा रहा है। ऐसा? हाँ, ऐसे पिछाड़ ले जाओ। का करवाता है यार? मैं तो गिरा के दी। लड़का है भी यार। नहीं, हमारे पप्पा अम्मा बहुत गरियावत रहे कि तू कुछ ना कर पाइबे। हाँ। तो जौन अम्मा सोनवा ना रखे हैं, वही बेच के और मोबाइलिया में सोनवा का बेच दिहन, मोबाइलिया में करवा लेन, अम्मा को जाए नहीं लगे। चलो, चलो। देखो, कोई तो है ना भैया? हाँ, हाँ, ले जाओ। ठीक है, चलिए, चलिए। का बताई, खरीद लिहन अब चलाई। हाँ भैया, हाँ भैया। अरे तनिक भर बचो ना, अरे, कहाँ खरीदा भैया? अरे, ये जो नौका वो खुला है। एजेंसिया? हाँ। कै रुपया में दिहिन का? अरे, बहुत सस्ता पाई गया है। कितना? 1 लाख का यार। 1 लाख में? हाँ। अब उनके सबके मुँह में मूत मारी। अरे, बता, मारो, 1.5 लाख तो दे कहा रहा यार। बस। 1.5 लाख रुपया हमें कहा रहता है, प्लाटिनवा 25,000 में ले लिहन। तो वही एक खरीदे हो? हाँ, ये 25,000 में लिहन प्लाटिनवा। भाई, बहुत पुरान लागत है यार। अब भैया चाहे जौन हुए, भाई, बहुत सस्ता पाए है। सस्ता पाई गए। तो यार, बहुत ज्यादा ले लिहे रुपया, हमें 1.5 लाख रुपया, लेकिन हमसे ज्यादा मांगा रहा। 1.5 लाख में तुम्हें दे दू, 1 लाख में दे दी बहुत है। हम बहुत सही पाई। हमें 1.5 लाख रुपया मांगा रहा। 1 लाख रुपया नहीं दिया है। 90,000 दिया है। यानी 60,000 रुपया हमसे ज्यादा मांगा रहे। हाँ। तो ठीक है, तब तू जा अपने घरे। बंद कराई दिया। अब उनका एजेंसी बंद होई पक्का। सही बताओ। पक्का बंद हो जाए अब एजेंसी, अब चाहे जौन हो जाए। हाँ। चलो ठीक है, तू जाओ, अब हम चलो ठीक है। ठीक है, जाओ। चलो। चलो। रुक जाओ, ये अब हम फोन लगवाए थे।